का हो, कहाँ जात हा? कहूँ जात ही, बहुत जरूरी काम है। अबे कहूँ जाबा ना, लड़की वाले तोका देखे आवत हाँ। जोन हमार काम है, पहले हम आपन काम देखबे। अरे नहीं के तोका गाँव समाज से इज्जत समाज पड़ी ना, हम रोटी बना के खात ही कि शादी बियाह होइ जा, तोहर के दुइ रोटी मिले लागे, तोका एका ना पड़ी है। गाँव समाज थूकत है, बियाहवे ना होत है सारेन के। अरे सारे नहीं के पूरे गाँव समाज पूरा सब थूकत है, इज्जत पानी मट्टी मिल जात है, कहत है सब कहू के बियाहवे ना होत है, ओके कौनो का। जोन हमार काम है, पहले हम आपन काम देखबे। अरे सारे नहीं के काम के चक्कर में इतना समाज में इज्जत फैलत है, रोटी बना के खात ही, दुइ रोटी तोरे सबका बना के खवावत है, ओके सबके ओकरा बियाह गवन कैला, सभी कहत है सारे कौनो बियाहवे ना होत है, कुछ समझे में नहीं आवत है तोरे। जोन हमार काम है, हम आपन काम, हम आपन टारगेट देखबे। कह ले भैया, तोरे चक्कर में महूँ अटका पड़ा ही। का के चली तोरे चक्कर में फंसाई? अरे सारे हम तोका फंसावत ही, गा रहे हैं इतना सुंदर लड़की यहाँ देख के, यहाँ सुशील, यहाँ सुंदर, यहाँ एकदम पूरा पढ़ी लिखी, यहाँ जैसे फूल जैसे लड़की, यहाँ एकदम समाज सब बताए, पूरा गुणा ओकरे अंदर भरा है, रूपवती यहाँ, गुणवती यहाँ। हमार वाली तो जोन यहाँ गर्भवती है, ले जाते ही शहर। ये सारी लड़की। ले, जौन इज्जत पानी रहा, सब माटी में मिला दी। चला यार, हमहू तू आपन काम करी, अब जौन होए करान होइन गया। अब हमका लागत है तोरे भी आवा करे पड़े। हाँ, चला। पहचाना नहीं का तू हमका? तोका का पहचानी था रे, जब तू घर द्वार बेदखल होइ गया तो। अरे यार, हम बियाह करे के तैयार होइ गए, चल बियाह करबे कैला। तोहार का बियाह करे, मैं खुदे बियाह था यार पहले से। अरे कहाँ गए बड़कऊ, बुलाओ यार, बड़कऊ बुलाओ भैया, बड़कऊ बुलाओ, चलाओ चली बड़कऊ। ना, तू बेदखल कइ दिन गा हा। ए भाई, ऐसा ना कहा यार, मिलवा दा यार भैया, बहुत जरूरी काम है यार बड़कऊ से यार, ऐसा ना कहा भाई। चला यार, हम बहुत बुरे में फंस गए यार, बहुत बुरे। भा बताओ भी तो पहले। अरे यार, बड़कऊ से मिला दे यार भैया, हम बहुत बुरे में फंस गए, बहुत बेकार होइगा हमरे साथे यार। चल, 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 मिला दी तोका। जब बियाह तय होत रहा तो गर्भवती लेके भाग रहा था रहू। बहुत हाँ, चल, मिलवा देते, चल। कहो, ई बतावा हमका तू, ई तू वर्दिया वर्दिया, ई बंदूकिया उंदूकिया कहाँ पाया? हमार पुलिस में नौकरी लाग गया, बड़का भैया 20 लाख रुपया दिए। आय? हाँ। हमरे किस्मत खराब रहिस यार। चल भैया, चल, चल, हमरे किस्मत खराब रहिस यार। चल, बड़कऊ से मिलाओ। या बाटन मिल लिया। बड़कऊ। का बा बे, अब तक कैसे आ गए यहाँ? हम बहुत परेशान है बड़कऊ। का बा? सुना, अब आपन दोनों जने मेल व्यवहार करा, हमका देर होता है, हम जाते ही ड्यूटी, हमका मंगल डाकू पकड़े का है। मंगल डाकू का? हाँ, मंगल डाकू जा पकड़े का है। जा पकड़े बिन माने ना जा। और तू कैसे यहाँ पकड़ पा रहा? बड़कऊ, हम बहुत बुरे में फंस गए बड़कऊ, का बा? हमार मदद करा बड़कऊ। का बा? बड़कऊ, हम बहुत बुरे में फंसा ही बड़कऊ। बतउबी बे का बा? बड़कऊ, हम 50,000 रुपया लेके गए रहे कर्जा जोन है, सो कमरवा में रखी, हमार मेहररुआ दूसरे के साथ लेके भाग गए ओका। ये सारे नहीं के यही कहे रहे, दुनिया के उठाऊ गिरन के साथ ना करे के चाही, पड़े के चाही। अब तो भाग रहा गर्भवती के चक्कर लइके, हट नहीं के यहाँ इज्जत गोड़ के चढ़ा आया। सारे के देखा था, एका हम गुणवती और रूपवती मेहरारू बियाह करावत नहीं ने, ससुरु भागन गर्भवती के चक्कर में। साला आज के समाज कहाँ जाता है, इनका सब लड़कन के समझ में ना आया होता है। जे अपने महतारी बाप के छोड़ जेकरे ताए भागत है, उ वही छोड़ के भाग जात है। कलयुग आई।